अरे दादा हो, इतनी ठंडी, का करी? पूरा हथवा ठिठुर उठुर गे बाय। इतनी ठंडी लागत बा, अबहिन हमें इतना सारा खाना बनावे के बाय। मारे ठंडी के तो हमार उंगलिये नाई हिलत बाय। हई माघ के ठंडी लागत है, हमार जान लइके रही। थोड़ी देर आग ताप लेई, ओकरे बाद हम आपन काम करब शुरू करी। तनी हमरे घर के लीला देख लो। हम सबेरे सबेरे उठ के नहाइब, धोइब, गाय लगाइब, तबेला साफ करब, खाना बनाइब, चाय बनाइब, लेकिन हमरे घर पे सब पड़ा पड़ा सोवत हइन। एक ठो हमार सास बा, ओके तो कोनो फर्क ही नाई पड़ी, और एक हमार ननद बा, जो माई के बगले चद्दर ओढ़ के सोई रही है, हई नाई कि आके हमार मदद कई दे। दोनों जनी के लागल ना, कौन राजसी पे बैठी हैं? नौकर लाग हई ना हम, जौन सबके खरती सुबेरे सुबेरे काम काज करी इतनी ठंडी में। और ये चिंकी के पापा, ये नौ समय से नाई जाग सकतीन, कम से कम गैया तो लगाई दे। बस बहुत होई गे, बहुत होई गे हमरे घर के नाटक। अब हम आज चली जाइब। ये ठंडी में जाए के हम अपने नैहरे रह के आइब, कम से कम 2 महीना शांति से तो रहब। हमरे अम्मा के याद आवत बा, वह हमसे ठंडी में एको नाई काम करावेलिन। जात ही हम अपने अम्मा के फोन करे और बोलत हई कि बापू के भेज दे हमें लेवे खरती। 2.5 महीना, 2 महीना रही नैहरे, तब जाए के कुछ मनान होए। हई घर के काम करत करत तो हमार जीव आधा होई गे बा। एक तो हमार बुढ़िया सास, जौन हमें और परेशान के के रखी हैं। दिन चढ़े भर सोवत ही हैं। केहू के सास इतना देर तक नाई सोतिन, लेकिन हमरे सास इतनी देर तक सोवेलिन। और एक ठो हमार चमकन ननद बाय, पूरा टाइम फोन चलावेली। हई नाई दिमाग होला कि हमार मदद कई दे। थरिया भर खाए खरती आई जाएलिन। आज हम चल जाइब कुल छोड़ छाड़ के अपने मायके। आग लाग जाए घर गृहस्थी मा। जीव अजियाए गे बाय हमार काम करत करत। देखी अम्मा के लगे फोन करी कि बाऊ के भेज दे हमें लेवे खरती। हेलो। हेलो बच्ची। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहो बिटिया, हंसी खुशी रहो बिटिया। भगवान जोड़ी बनाए रहें, बाल बच्चे सब अच्छे अच्छे रहें। अम्मा, कैसन हइयो? हम ठीक है बच्ची, अपना बताओ। हम तो बहुत परेशान हई अम्मा। का करत रही अम्मा? ये हम बाहर झाड़ के बैठी रहन, तू का करती रहियो? हम अपने करम पर रोवत रहन। का होई गे बच्ची, काहे ऐसे बोलत हयू? अब का बताई अम्मा, का बताई, हमार किस्मत कौन घर में लिखी रही, जौन ऐसन घर में बियाह कई दियो हमार। हई जान लियो कि ठंड में हम सबेरे से छुट्टी नाई पाए हई, ऊब गए हई काम करत करत। तू एक काम करो, बाऊ के हमें लेवे खरती भेज दियो, हम 1-2 महीना खरती आई जाई घरे। का होई गे बच्ची, काहे इतना नाराज हयू? भेज देब तोरे बाबू के लेवे खरती, पर लड़ाई झगड़ा होई गे का घरे? हमार दामाद कुछ बोलिन है तुम्हें? का बताई अम्मा, 10-11 बज गए, लेकिन हमरे घर में अबहिन तक केहू सोई के नाई उठा बा। हमार सास, ननद, चिंकी के पापा सब जने सोवा हइन। मतलब कौन राजसी पे ऐसन बैठा हइन और हम सबेरे से उठ के कुल काम करत हई। ओवा पड़े जाए, हम यहाँ नाई रहब तो नाई रहब, अब हम अपने घरे आवत हई। तब ये सब भी जाने कि सबेरे उठ के काम करे तो कितना तकलीफ होला। ठीक बा बच्ची, हम तोरे बाऊ के भेज देब। हम तो चाहते हई कि 2-4 महीना खरती तू आई जाओ। 2-4 महीना खरती तो नाई आई पाइब अम्मा, पर 15-20 दिन खरती आई जाइब। ये सबके भी तनी अक्कल ठिकाने आए, 15-20 दिन खाना बनइए तब कुल मोटाई उतरी जाई। ठीक बा बच्ची, हम बाऊ के भेज देब, पर लड़ियो झगड़ियो ना, शांति से बताई के आई जायू। ठीक बा अम्मा, उठे ये सब तब बताई ये सबके। ठीक बा अम्मा, अब रखत हई। अम्मा नमस्ते। खुश रहो बिटिया। का बात बा बड़की जिज्जी, सबेरे सबेरे अम्मा से बतुआती हयू? आज हम जाती अपने नैहरे, बाऊ के बोलावे खरती फोन किए रहन। सबेरे से काम करत करत हम परेशान हो गई, अब ठंडी भर जाए के हम अपने नैहरे रहब। हाँ जिज्जी, सही बात कहती हूँ, जाओ तनी घूम फिर आओ, मन खुश हो जाई। हाँ, अपने बाऊ के बुलाए ही, आजे चली जाई। हई का सुनत हई हम, तू अपने नैहरे जाती हयू? खुल के तोहार नींद हमरे नैहरे जाए के बात सुन के। काहे सबेरे सबेरे नैहरे जाए के रट लगाए हयू? देखो, ऐसन बाय ना, हम परेशान हो गए तू से और तोहरे घर के लोगन से। हम अपने बाऊ के बुलाए लिए आई और आजे चली जाई। पूछियो हमसे जाए खरती? नहीं, हम पूछेला नहीं, हम बताई देलेन और हम बताई देते ही कि हम आज चली जाइब अपने नैहरे और 2 महीना बादे आइब। अरे ना जाओ, इतने जाड़ में चली जाइबू? घरे कमवा उमवा के करी? तुम्हें तो पता बा हमसे को काम नहीं होला। काम होए चाहे ना होए, हम कुछ नहीं जनतेन। तू फसारा मारी के दिन भर सोया। हम अपने बाऊ के बुलाई लिए और हम तो जाइब, केहू के नहीं सुनब। ना जाओ। हम जाइब, एक दाईं बोल दियन तो बोल दियन। अरे हम तुम्हें दुइ ठो साड़ी सूट कुल देवाई देब, ना जाओ। झूठ ना बोलो, कुछ ना देवाइबो। अरे कहा थे देवाई देब, काहे नाहीं मनतिउ? ना जाओ। नहीं, हम तो जाइब। हम ये ठंडी महीना अपने बाबू के इतना दूर से बुलाए लिए ही, अब हम जाइब। हम फोन कइके मना कइ देत ही, नाई निकरा होइहैं अबहिन तक। हम तुहें आज खरीदारी करे खरती लेके जाइब। काव काव देवेबो, पहले ई बताओ। जौन कुछ भी तुहें चाही, कुल देवाई देब। ठीक बा, तब नाई जात हई। भैया लोग, दीदी लोग, अगर हमार वीडियो पसंद आए हो तो वीडियो के लाइक करो, चैनल के सब्सक्राइब करो। वीडियो देखे खातिर धन्यवाद।